सुनत है हरदम, तोहरे नींदे लगी रहत, हमार एको बात सुनबे नहीं कर। जब दिन भर खटत है, नींद ना आए, का बतावा, का कहत हऊ? जब से आए है बियाहे दोंगे से दिन भर खटते ही है, हमें तो कुछ ना मिलत, खाली खटत है। तुहें का चाहे? पहने कपड़ा देत है। एको गहना गिठी बनवाया? बियाह दोंगे जब से आए, एको कुछ दिए? खाली खटत है, सुनत है, खटत। जौन कुल बियाह में लेके आए रहो, का उ हेराई का उ? मतलब वही एक मॉडल जौन चल के पुराना, बस वही हरदम लटकाए रहा। तो अच्छा, ओका बेच दे का? ओका बेच दूसरा खरीद ले। अरे नया ले आओ, ओका काहे? ओका माई बाबू देहें, सब देहें, तो ओका काहे बेच देबे? अब नाय हो सकत है, लिया चल परदेस। यहाँ हमहू खटत है, तू खटत है, का मतलब बा? ऐसी बढ़िया चला चल जाए परदेस। ये तोहार भौजी है, नुनऊ चार बात हरदम बोलत रहत है, और रिकिम रिकिम के देखत है, गढ़ाए गढ़ाए अपना पहने है। दूसरे तारना मत देखे, उ का करथन, का नाय करथन, संतोष करे सीखे। जब संतोष करबू, तो बहुत आगे बढ़ जाबू। संतोषित करे, 2 साल, 3 साल तो बीती। संतोषित कहो, कौनी बेला क सबेर भवा बाटे, तोहा से कहीं का भाषण चलत है, केस भौजी भौजी कहत हउओ? ले देख। अब उठा है तो आराम से उठा है तो आँख मीज उज लेत है, आराम से उठकावत है अब भाई। अखिया मीज जिन ला, अखिया खोल के चला, केसे भौजी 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 ये ना कहते, हमसे बतलात रहे कमरा में, तेनका अंदर आवे कौन जरूरत है? सही काहे बात ना है। जरूरत? बड़वार भौजाई है, ना आई सके, तो ये संकट तोहरे अंदर भरा बा। कुछ काम बा का? कुछ काम का बा? दोपहर ला सोउबा, के खाना पीना बनाए? चल के हाँ खेते में काम करत जा दोनों जने। मनई आवत है तो कुछ बोल के आवत है कि बस ऐसे मनई बातचीत, मनई कुछ भी करत है तो बस ओलिया जाए? घर दुआर कुल हम बनाए। आज हमारी हिले के बाद तो परमिशन लेके पड़े का, आई कि नहीं आई? बतावा, 12-1 बजे सोवत सोवत और सवेरे 5-6 बजे तो आए भी। कैसे 12-1 बज गया रतिया कहीं? इतना काम रहा, थकान लगा रहा तो सोवत सोवत नींद ना उतरनी। थकान लगा बा, मार तू सब लड़ी ढकेल के धई देत है। काले तक कुल तोहई से बाहरे से भीतर तक कुल काम धाम करत है। और तू हो, तोहरे तो लाज आवे के चाहे, मनसेधू सोवत बाटे 12 बजे, तू केस पसरी हऊ? तबीयत पानी नाई सही बा, तो मनई पसरत का बा। खाए के चाहे तो नीक नीक, तोहरे तबीयत पानी में का होई गया? अब का बताई जाए तो तोहर ऐसे ही जांगर जरा रहे। अब आई बूढ़ा से बतावत ही, तब तोहर पता लागे, घबराऊ जी। बूढ़ा के भरोसे कूदी रहते ना, हरदम जब नहीं तोहार भौजी। का हो दुल्हन, का भा? वही देखा बड़को जनी के रच के, अब हमसे बतलात रहे तब से काय को लिया के। ऐसा थोड़ा टाइम से उठ जावा करा, तो न वो जब बाहर खट के आवत है न, और हम गुस्सा लागत आहे है। उठा दे हो, का करे बड़बड़ात है नहीं। तो तू ऐसा करा, तू उठा चलाई है, हम काम धाम देखा दिन भर पूरा मूड बिगड़ गया आज। जाए दे जना, वो माँ से थोड़ा बाहर डिस्टर्ब हो जात है ना, आई राहिन के नाई, अबे लिया चले परदेस, ई खटत खटत बिना मतलब के कौन मतलब? सुन लिहू, थोड़ा बात का झगड़ा करे होई तो। ठीक बाटे, जाला जाए तो परदेसा तू जाऊ है, पहले चला उठा, चला कुछ काई खाई ले, जब जाए कुछ जाऊ। कहो, अब तोहरे समझ में नहीं आवता, तोहरे लाज शरम लागत, मेहर बसा एकदम है का तू? का है तू जा, तू। का है मेहर बसा? बोलाए के गए, तोहे तो बाहरे निकल के जाए के चाहे, तोहार भाई बाहरे अगोरत हन। हम बताए, उठाए, आँख में मीज लेत है, फिर अरे कड़ाई ना रखबो, तो हम दोनों बिगड़ जाए। अरे तू चला, कड़ाई का रखब, छटवार है, ना नहीं है, उन्हें आदत खराब हो गया। अरे मोलियानो हो, तो हम पता हो चाहे कि बा अगर ये अरे तोहरे परमिशन के ना आई, बिल्डिंग खड़ा कर दे, तो आ जाए के बैठ गया, तब बड़ा तोहर परमिशन लेके हाँ, मतलब हमसे कुछ करता ही नहीं है। उन्हें छोट है ना, छोटे नहीं रही है। अरे मेहर बसा बहन, देखा तो मेहरी तरफ टिपिट टिपिट बोले जात है, लचको लाज आवत बाटे। तो तोहन के दोबारा बोला थी झगड़ा भौजी निक रही, तब भौजी निक रही, आज मेहर आ गई तो मेहर निक, भौजी खराब हो गई। हम तो जाते ही है, कहाँ से देख ले, घबरा जिन तू सब। तू ऐसे झगड़ा करबू तब तो होई ये काम। छटवा मनी कैसे रह पाई है? ऐसे करिए, मैं तो रह नहीं पाऊँ घरे। देख ले कितना बोलत है। अच्छा तू चला, ठीक बा, आवा हाँ, हम जाते, तू आवा हाँ। बड़वार है, तेकरे नाते क्यों रहे न दे। तो का करेंगे बताओ? चलत परदेस चल जाए सब, तोरे भाई करन दू दू जने परदेस गए हैं, ये का झूठ में खटत है दिन रात, एक जनी है उनकर रंग ही ना मिलत है। सही कहता, हमरो समझ ना आया कि जब उन्हें पता रहा कि सब सोवत हैं, कितना नहीं आए गए लोग। मने बोलत होता करत है कि रच के गुस्सा ओकर धरे ना किया होता। लेकिन एक बात यह है, जब परदेस चला जाबे तो कुल घरा बिगड़ जाए ना। बिगड़ जाए चाहे ऊपर पड़ जाए, जब सुनते ही ना है तो हमें से कौन इतना लाभ बाटे। आज देख लिया कि भौजी बड़ी लड़क्कड़ हैं, और माई जना माइयो बाटे, देखे दू बात सुना देस, अब हमार से सब कितनो काम करम कुल बेकार भी है। हम तो जब चाहे तबे देखत है, तो ही देख। तो ऐसा करा, पहले यहीं से उठा आराम से, आज खाना पीना बकायदे बनावा, पूरे परिवार हिल मिल रहा है, और संझा के बाद छेड़ दिया जाए और सवेरे फिर निकल दिया जाए कल सवेरे। सही कहत है, ये ठीक है, बे, राह ठीक ना है। नहीं, बिल्कुल ना ठीक बाटे। एक तो आज घर में ओलिया से लड़ता हूँ, अब ऊपर ताऊ बघारत है हमसे। दिन भर खटत खटत सोवत सोवत 4 घंटा सोइ नाहीं पावत है, इन्हें सब देखात के सोवत है। अब बाहरे रहा हो साथ कुछ कमा के तोहरो लिए बनवा दियो जब तक। जब से आज आए है, सुनत है, खटत है, खटत है, कोनो मतलब बा नाहीं। एक पैसा की इज्जत नाहीं। बात ऐसन रहा कि हम माई के, भौजी के बहुत बढ़िया समझत रहे, लेकिन आज सब कैसन हन, आपन दिखा देन। जब पैसवा कमाबा तो माई बाबू सब निकलत। चल अच्छा, चला तो उठा, खाना पीना आज बना खियावा पहले सबके, तब फिर देखत है। आज बने देते, हम बनाउब न, न होता करबा तो फिर हम आज बनाए दे, जाए पहले सब पूरे परिवार से हिल मिल लगा देस ना। चला ठीक। नहीं कहीं झगड़ा लग गई है। चला, कहा था तो आज बने। हाँ, आज बने खियाना खियाए दे, फिर चल जाते।